नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो मैं प्रिया सिंह आप सबका अपने चैनल पे स्वागत करती हूँ। और इधर देखिए, इधर देखिए, काका है हमारे। आप सब वीडियो देखिए और वीडियो देख के मनोरंजन करिए और मनोरंजन के साथ साथ कमेंट भी करिएगा जरूर, प्यारा प्यारा सा। काका जी, आप कुछ बोलेंगे हमारे वीडियो में? का बोली? अरे बोल दीजिए। हम ना बोलत। अरे बोल द कौनो प्यारा सा। जा तई बतलाए भैया रे, एकर वीडियो देखा, वीडियो को लाइक करे, चैनल पे अगर नया हो चैनल सब्सक्राइब कर लीजिए, काहे से बढ़िया बढ़िया ब्लॉग बनावत है ना, देखे में बहुत मजा आवत है यार। थोड़ा सपोर्ट करत जाबा तभी थोड़ा आगे केउ बढ़े, नहीं तो यार केउ बढ़े थोड़ी ना है। हाँ। देखा करा, व्यूज बहुत कम आवत, मेहनत बहुत ज्यादा इन करत। सच्ची। और का, अब। तो गाइज, इधर मेरे काका जी बतियाते हुए जा रहे हैं, देखिए। नाहीं, वो बतलात ना है भैया रे, झूठ बोले, कबू काटे। नहीं भैया, बतियान ना, लेकिन थोड़ा सा बतियाने रहन बस। इतनी रिच की बतलाने, इतनी रिच की मजा आएगी, काट दे है। हाँ। अब दिन में जो ना है, शूटिंग करब। अब पूरा दिन शूटिंग चले। अब कौन सा सीन चले काका? अब होए जो नहीं, सब पेपर वेपर होता है। हाँ। जितना जने फेल वेल होता है, बस उन्हीं से ऊपर थोड़ा सा बने भाई, कौनो दिल दिमाग पे जिन ले जाए, थोड़ा मनोरंजन वीडियो में लेवा करा, दिल दिमाग पे जिन लेवा करा। हाँ। और दिल दिमाग पे लेवा भाई, हार्ट हो जाए, कैंसर हो जाए, कुछ हो जाए, फेफड़ा फाट जाए। एक आदमी दिमाग पे जिन बोर्ड के पेपर चलता ही है, एक सब जनता ही है। हाँ, मजा ले जाए बस। सिर्फ मजा ले जाए, ज्यादा कह के अपने ध्यान दे जाए पेपर पे भैया। पेपर पे ध्यान दे, ओकरे बाद वीडियो पे ध्यान दे, तो देखत जा, बकायदे कौनो दिक्कत बा ना, लेकिन दिल दिमाग पे जिन लेवत जा करा, कहे से हमसे ऐसे बोली, बस तो आप सबके हंसावे खातिर, नहीं का दिल दिमाग पर लाई ले। हाँ, लाई ले। और का? देख ना, जहाँ जहाँ ना पहुँची, वो एकदम सत्यानाश था। एका सब कह के यार, टटिया एकदम लगा देबे। हाँ, उठे। बाबू, ए बाबू। हाँ। अरे राय साहब, अरे खेत भरे के कहत रहे। कौन राय साहब? अरे वही राय साहब, जौन जेकरा मशीनिया है पनिया वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो कहाँ बाटे? उनका सबको पठाई दिया ना? उनकर पता ही नहीं कहाँ बाटे। अरे भाई, हम एका देखी कि उनका सबको देखी? जाए उनका कह दिया कि जाए अपन भरे खेते। तो कहाँ हेरा जाई हम उनका? कहाँ चला गए ने ससुरे? क्यों ना आए यहाँ? क्यों ना आए यहाँ? चला देखा था। आवा। लगी मेकअप का धुआं मारी। ए बड़को, बचैया। का बा? अरे जे खेत भरियाओ। दिमाग हमार ना खराब करो, बता देते हम ना जा भाई। अरे तू ना जाबे तो के जाए यार? इतना लड़के पैदा की नहीं, उनका संग ना कैसे कहते हैं? हम ना जा भाई। अरे चला जा। हम ना जाब रे, कहा था हमार मूड जी खराब कर। नींद लाग हमरे। सोई जा, सोई जा। तो सोई जा नदी जाड़ू। हाँ, नदी जाड़ू, सोई जा, सोई जा। तो सोई जा। मुड़वा का तोड़ा होता है रे? तोरा नींद लागे में सोता ना। और जो ना कुर्सी ससुर सोवत है, खड़िए ना है रे। जे खेत भर का तब सो। चले गुरुजी। रेडी? लागी मेकअप पर धुआं मड़िया हो जाए। ए चिलम चटुआ। का बा? अरे जा खेत भरियाओ। दिमाग हमार हम ना खराब करा, हम ना खराब करा। दिमाग हमार हम ना खराब करा। ठीक है। कुल बुद्धि बोल। का बा? नहीं। चले। दिमाग हमार। दिमाग हमार जिन खराब करा। का तक बोलबा? दिमाग हमार ना खराब करा, हमें सोवे तो हमें नींद लाग है। हंस ला सोवा। नहीं, बस नहीं कोई। चले। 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 रेडी। दिमाग हमार ना खराब करा, हमका सोवे तो बता देता है। चले। रेडी। हमको बोल क्या है? आया तो और क्या बोलो? बताया है कि नहीं? चलिए। रेडी। हाथ लग सोवा। अब वही जान तू नहीं मुड़े में लाग खींच के। हाँ, राय साहब भैया, अरे पानी भरे का यहाँ खेते। राय साहब भैया, अरे तू नहीं जा सकतू बाबू, लिए जाता ना। अरे यार, रतिया में कहाँ गए रहा काल? रतिया में जब उन्हें सोवत रहे। सोवत रहा कि घूम घूम गांजा पियत रहा? रात में गांजा पीबे, दिन भर सोबिया। खटिया ना बा, जाके सोवा ऊपर। खटिया ना जाके सोवा ऊपर, छिनिया दिमाग खराब करे। इतना लड़के पैदा की ना जो ना उनका संग ना लिए जा सकते हैं। पांच पांच लड़कियां, हाँ, खेती सत्यानाश हो जात बा। कौनो मतलब के ना यहाँ। तो नहीं सही लिया जा, बता जात ही, जात ही। हाँ, जा। मतलब बुढ़ापा हो चला जाए, सही है, तू ना जा सकता है। तो काहे हल्ला मचावत है रे? हल्ला न मचाओ। हाँ, तो हमका सोच हमार मूड चढ़ा बाटे। उबियाए गई है मन से, दूसरे। हाँ, तो जा दूसर हेल ला। क्यों रे? उबिया गए मनसेधू से, झेर को से हमार मूड चढ़ा बाटे इतना तेज से। हाँ, इतना लड़के पैदा कीने छिनार जो नहीं, कौन से नहीं भरवा सकता खेत? हाँ, जा दूसर मनसेधू हेर ला। हाँ, जा दूसर हेर ला। अब का जाइए रे? हाँ, जा दूसर हेर ला, हमरे पीछे का पड़ी है वो? खेत भर के खेत नहीं भर सकते। चक्कर आवत है। अपने पास ले जावा। धोती देखा खिंचाएगा? क्यों रे? धोती खिंचाए। रेडी? रेडी। ससुर। हाँ, हाँ, हमें भोरिया छिनारी के। क्यों रे? आ, तू बाबू। जब पैदा करता तब ना घोरत रहा। क्यों रे? आज घोरत रहा। चले? तब तो सोहर गवाया है। चला। दिया, दिया। दिया। भाई, भाई, भाई। बताया। चला। रेडी। हाँ, हाँ, छिनारी घमेन घोरिया जब पैदा करता तब ना घोरत रहा। छिनारी सोहर तब तो गवावत रहे। जब पैदा करना था ना, तब ना घोरत रहा। पैदा करे, हाँ, ये तो। हाँ, हाँ, हमें घोरिया जब पैदा किया तब ना जो ना घोरत रहा। अब मोटको कहीं जो ना हुए खेत ओत भरे बता देता ही। तू ओकरे परसन तापन में मर जाब्या। हाँ, तो का खियावत है इतना मोटवाई दिन, इतनी बड़ी बड़ी चूड़ी रखी है, जाके भर नहीं सके खेत ओत। हाँ, एकदम। तो होकर के मना करे है खाए से? अब खाता ये देख ले बाबू, हमरे नींद लागे, हमें सोवत बस तू, हाँ। गुस्सा लगावत है। सोवा, जाए घुमा खटिया सोवा। सोवा, खेती सत्यानाश हो जाती है। सोवा तू। भारी न्याय सकत है, छिनारी खेती सत्यानाश हो जाता है, हो जाता है, हो जाता है। हमरे चक्कर आवत है, बता देते ही। तो खटिया पे लेट जा, आराम से सोई जा। हम जहाँ और रही ठीक है ही। तो है, यस मनसेधू भगवान केहू के ना दे। हाँ, तो जा दूसर हेर ला। दूसर हेर ला, दूसर हेर ला, कूदबा मत पर बैठ के। हाँ, तू हमें कूदे दे, जा। हाँ, जा तू हेरिन ले फिर। हाँ, जा हेर लू। आ, यही मुँह रज पिरियात है, रज कोला राइत कहते जो ना दूसर मनसेधू हेर ले। ऐ जा तू हेर लच्छी नहीं आ रही, हमके का बार बार आता हूँ। ना बढ़िया नींद लाग है। मोटको वाह सारे चक्कर हम परेशान हो गई। सार हमरे ये बात है, आई से बोला है। मोटको वाह सार हम परेशान हो गई। मोटकवा सारे सब परेशान होइ गई। सार हमरे पटियाई करे। चला। मोटकवा सारे सब परेशान होइ गई। उ सार हमरे पटियाई करे। निरहुआ है, गोदना है, ओकर लिया के जाए ना खेत भरवावे के। चार बात हमें सुनाई देई है। पहले ही 500 रुपये ना सुधर जावा 2 साल में तो खुद। तो रेडी? तसला गिराए दो जब बाबू सुनु मारा के। ए बाबूजी, ए बाबूजी। हाँ भैया। पहले इसको हुआ। क्या मामा? बताई। पहले खाली वो ये सर जी, यहीं मिल रहा, यहीं मिल रहा यार। और आगे आ जाओ, और आगे आ जाओ। कहाँ से काला और फ्रेम हुआ? यहीं, यहीं तक। खतों के खोजत मिल जाबा। कहाँ से बहुत काला रहे फ्रेम हुआ। चलिए। तू बैठ जा, तू फ्रेम बहुत, तू बैठ, तू उठा। हाँ, चले? चल दे। हाँ। रेडी। हे भौजी, हे भौजी। का भैया? अरे भौजी, गजब होइ गया। का भवा? अरे, का नंबर आवन? माथा फेर, माथा फेर। अच्छा, हाँ यार, हम तो ना। अरे, तोरे बड़ो गले में पैसा मर गए, गिर मर गए। हाँ, ऐसे ही बोल रहे हैं। रेडी है? क्या नाम है? रेडी है, ठीक है। चलिए। हाँ। रेडी। अरे हे बाबूजी, हे बाबूजी। का भैया? अरे गजब होइ गया। का हुआ? अरे तोहरे बुढ़ऊ ने गबरन खेत भराई। हाँ, गत रहे। हाँ, हियाँ, हियाँ लगाओ, हियाँ लगाओ, चल, चल, जाओ। अरे तोहरे बुढ़ऊ ने पैसे लावा। हाँ। अरे हे बाबूजी, हे बाबूजी। का भैया? अरे गजब होइ गया। का हुआ? तोर बाबू मर गए। बस गलती गाड़ी नहीं के। अरे मेरे काम से खेत में कैसे मार दिया? अरे भौजी, हम सही सही कहत है। लोग गरहन ना पाइप फैला रहे हैं। वही अड़के मेरे पे गिर गए, मर गए। एक काम कर। पाइप ना फैलाओ तुम, पाइप बोले। वाह, ओइसे मेल लेवे ले जात रहे ना। अरे, ऊ ना ले जा राजू, बस रिएक्शन एक बार बस। चलिए। वाला हो गया है। क्या है? चल, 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 चल। ए, रेडी। अरे भौजी, हम सही सही कहत है। पैसे लेके जात रहे ना। हाँ, जान। जानता है, लेकिन बोले ना। चलिए। हाँ, चले। रेडी। अरे भौजी, सही सही मर गए। अरे मोरे भाई। आज हमार अरे रोवा गावा जी, नौकर ने बुला के लेके आवा जल्दी। ए रे, तुरंत हुआ भगवती तारे कहाँ गए रे? क्यों रे? अरे मेरा हुआ सुनता कहाँ गया? तो बन मिली रे, मर गया तो सुने। अरे हमारा बाबू। अरे? अरे बाबू गिर गया। क्यों रे? काट, काट, काट। तो गाइज, चल रहे हैं सीन के आखिरी में। तो हमारे क्या हुआ? कुछ बोलिए। क्या है? बोलोगे? यस। सो गाइज, हम चिलम चटुआ और प्रिया सिंह हमारी वाइफ बनी है वीडियो में, और हमारे जो बाबूजी थे वो एक्सपायर हो गए हैं। चल बसे हैं। खेत में लेके जा रहे थे पाइप, तो गिर गए, मर गए। हाँ। अभी हम लोग दौड़ते दौड़ते जा रहे हैं, तो आप लोग आगे ब्लॉग में बने रहिए, देखने को मिलेगा, मजा बहुत आएगा। तो नीरू भैया, आप? हाँ, हम चिलम चटुक भाई है। अच्छा। गोधना, ना का बात है? निरहुआ। निरहुआ। गोधना बाबा। बबुआ, बबुआ, चिलम। ये हैं बबुआ। अब एक और दिखाइए सर। तो आगे देखिए आप, वहाँ कैमरामैन हैं और हमारे पिताजी, मतलब ससुर जी हमारे जो एक्सपायर कर गए हैं वहाँ। मामा, मामा, तू आई देखो तरबन मामा। सबके सब निकम्मा बेटवा हैं, देखा सब बैठे हैं यहाँ। ये तो महा का हुआ? निकम्मा। निपंगा। बब्बा आ गए। गुरुजी, कटा है। वाह, ओ, दिल के धड़कन बढ़ा बा। आओ, ले ले जा। अरे, क्यों आओ? रेडी। क्यों वहाँ हो? अरे, क्यों वहाँ हिया? ये भैया। मरियम गुरुजी।